कलुआ नहीं देखाई परत है, कहाँ चला गए? अपने मामा उमा हियाँ तो नहीं निकल गए? लागत है कि वो जना बहुत जोरे डांट दिहन ना, अब नाई आई का? हे ढुरकुलिया, कल्लू कहूँ देखे है? कल्लू के बुखार चढ़ा है। आय, ई कैसे रे? उ खंतिया में हल्के नहात रहा, ज्यादा देर तक नहाइस, बस ओका पकड़ लीस वही बुखारवा। तब वो खंतिया में का करे हल्के नहात रहे? नल में नहीं नहा पावत रहे? वही में भैंस पौड़त रही, तई जानिस कि हम भैंसिया पौड़ लिया थी तो हमहू पौड़ लियब। तब ये गए वही में कूदी परे, बा बूड़े लागे। बस एक ठो भैंसी बैठ लीन कूदी कहिया, तब वही भैंसिया बैठा पौड़त रहे, तब सब देखिन, तब गए तब निकाल के लेके आइन। हाय रे दादा, जाओ करिया, जितना करिया तू हो, उतना करिया तार अकिलियो है। हाँ, और कहूँ भैंसिया हम पलथ दिया तो ना, तो मरी जाते वही लागे। नाई, उ करिया करिया जानिस है ना, तो जानिस कि हमार पड़ौआ हुए, तब उ बैठ के पौड़ावत ही रही, गन, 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 गन। तो कहाँ है कलुआ इस समय? अपने घर परा बाई। अरे बपई, जाई भेटाई आई, गोबर सोबर जाई भाड़ महिया। तहु चलबे ढुरकुलिया? नाही, हम जाइत अपने घरे खाना खाए। अबहिन ये वाली घर से तो आइत है। हाय मोरी मैया, अरे दादा, मुड़वा बहुत तेज पिरात है। अरे अम्मा, अरे अम्मा, रे भाई रे मुड़वा। अरे कल्लू, हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हाय रे पपा, एतना तेज बुखार। अरे अम्मा, बहुत मुड़वा पिरात है। अरे दादा, यो मरी जावे रे बपई। इहे तो हमार कहनवा नाई मानत हो बच्चा, तू कम नाई कचुआए रहो। कलिया मना किया कि ना कि भैया भैंस चरावे ना लई जा, भैंस चरावे ना लई जा, लेकिन तू नाई मानो, जैसे चार बूंद गिरा, तैसे तो छछमाछर हो गया गाँव के लड़कन के साथ। जाना, वो ढुरकुलिया के माई एक दाई डपटी है, लौट के लड़का घरे चला गए, लेकिन तू माने नहीं, चला गयो नदी महिया नहाए, वैसे भैंस चौड़ावे, पौड़ावे। अरे मम्मी, तू बोला तू तो और हमार मुड़वा पिराए लागत है। ऐसे नहीं चुपाई मारे रहो। ये कहा तुम भैया, केहू काने के ना दौरा करो। आधी रात पछिलहरा के लिए कहाँ के गोहराई दिए तू है, तो तू लपक लिया तो रहो। चाहे केकरा बगनान जाए के रहे, चाहे गौरा चौकी जाए के रहे, चाहे खोड़ारे, चाहे सादुल्ला नगर, चाहे बगदर, पट्ट से ती पीछे गाड़ी बैठ लिया तो चल दिया तो रहो। लहरात। आज क्यों नहीं काम में आवत है नहीं? वो तू आज लाला का सिलेंडर लेके गए हो भरवावे, पीछे बैठ के हम तुम्हें देखते ही रहन। जानो, तब से आए हो, तब से तोरे बुखार जुकाम पकड़ा के तो छोड़ा करत है। और जाओ लाला हियाँ जाओ, जाओ भरवाओ सिलेंडर, जाओ काम करो वहाँ के। आइन तो नहीं छुट्टी किया लेके। कल्लू, उठा, देखो तोहरे लिए काव लेके आए हैं। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हाय रे मोरी बपई, तू हमरे बेटउआ के मरुआई धरबो। जहाँ जान पाइन तहाँ दादा खुरचन खुरचन के मेहरारू ई, तहाँ हमरे बेटवा के छोड़िहैं नाई मोरी बपई रे दादा। का करी हम बपई रे ददई। अरे काकी, तू चुपाई मारो, हम घरा बताए कही, हमार अम्मा कही कि वैसे ना जाओ, जानो कुछ लिहे जाओ, तब तबीयत खराब हुआ, बीमारी हजारी में जाए चाही तो। देखियो मम्मी, यस मोहाए चाहे जस फुलगेनवा मोहाती है, और तू तो कलिया से हमें खाली नींबू पाती घोंट घोंट पियावत हूँ, नींबू तेल पियावत हूँ। जानो, तू तो हमें मार धरती हूँ। जाओ, जाओ, अच्छा जाओ, उठो जाओ, फट से ती चाय बना के लेके आओ, अदरक वाली तड़का मारी के। जाइत है भैया। बैठो फुलगेना, बैठो। अरे फुलगेना, कसम से बताइत है, हमरे बीमार हुए, हम्मे नाई पता रहा कि तू हम्मे देखे अइबो। हम्मे तो देखे आयो रहा, मना कहा था कि हम साल के 12 मास बीमारे रही, ताकि तू हमरे समनवे बैठी रहो वैसे। आय, बुखरवा तोकरे लागत है, देहिया से दिमकवा चढ़ी गए, तबे तो आऊ बाऊ बक्कत बाटे। नाई, सही कही थे फुलगेना, जस हम तुहे परेशान करत रहे ना, हम्मे तो रच्चो विश्वास नाई रहा कि तू अइबो हम्मे देखे। देखो कल्लू, झगड़ा लड़ाई अपनी जगह है और इंसानियत अपनी जगह बाटे, जानो? तो इंसानियत थोड़ी ना भुलाई जाता। हर तबीयत खराब बा है तो हमार फर्ज बनत है कि हम आई देखे, जो हो सपरे तो सेवा सत्कार करी, जो खवावे पियावे को तो खवाई पियाई तुहे, ताकि तू जल्दी ठिकाई जाओ, और ठिकाई जाबो तो फिर झगड़ा कीन जाई। फुलगेना, कसम से बताई थे ना, आज तू हमार जीव जीत लिहो। मना कहा था कि बियाह भले ना करी, कुंवारा रही पूरी जिंदगी, लेकिन अगर करी तो बियाह तोही से करी। देखा कल्लू, चिढ़ाओ ना भाई, ठीक है, चिढ़ाओ वाला काम बाद में करो, ना कहूँ झगड़ा हो जाई। अच्छा हे कल्लू, एक काम करो, आपन ध्यान रखियो ना, और टाइम टाइम से दवाई खाना खाना पानी खाई लियो, और ई फल लेके आए हैं का काट के खाई लियो, ताकि कुछ तोहरे शरीर में ताकत हो जाए। हम चली, काहे से कुल घरा बड़ा काम परा है बही। भौजी चली गई अपने नैहरे। देखो फुलगेना, रोको ना, हमार तबीयत खराब है, तू बैठी रहो तो हम जल्दी ठीक आई जा। देखो यही के लिए हम मम्मी भेज देन कि जाओ मम्मी तू चाय बना लाओ, थोड़े दो जने रहा जाए तो बतुआवा जाए कुछ जीव के बात। नाही कल्लू, अब केउ आई जाए। अरे चुपाई मारो, हमरे घरे केउ नाही आवत कब्बो। हमार मम्मी सबके घरे चली जात ही घूमे टहरे। ये तो ज्यादा कह दिहे हो। अरे अब तो उ तो हइये बाय, मेहनती तो हम हइये हई। अब तुहें काव बताई हम। भाई अब काव कही हम तुहसे, हर मेहरारू के ओकर आदमी नालायक रहत है, बेवकूफ रहत है, लीचड़ रहत है, गदहा रहत है। लागत है, लागत है, लेकिन हम उ मेर का हई नाई। भैया जौन ये कहें तौने मान लियो, बातिक बतंगड़ करब तो हमहीं क झेले के परी। झिनकू बप्पा, हम तुहें यतना तो कहे नाई रहन कब्बो, जतना तू आपन गुण बतावत हो। अरे भाई, अब जौन कहो तौने सही बाय, उम्हें तो हम कुछ कह नाई सकित ना। लेकिन झिनकू बप्पा, हम तुहसे कुछ कहे चाहित हई, आज हम बहुत खुश हई तोहरे ऊपर। अरे कहो, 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 यह सिवनवा में केउ हइयो तो नाई, बस सुनहू वाला तो केउ नाई है। जौन कहे को तौन दिल खोल के कहो। अरे आम ऊपर कोयल बोले, बन में बोले मोरवा, हो बन में बोले मोरवा, अहि रे मोर बलमुआ हमके लई लेता तू कोरवा, अहि रे मोर बलमुआ हमके लई लेता तू कोरवा। अरे अमवा ऊपर कोयल बोले, बन में बोले मोरवा, अरे बन में बोले मोरवा, अहि रे मोर बलमुआ हमके लई लेता तू कोरवा, अहि रे मोर बलमुआ हमके लई लेता तू कोरवा। अरे तो ई तू कहत बाटू कि हमार हड्डी पसली तूरे के इरादा है यार तोहार। भैया, अब हम चलित हई घरे, अब हम यहाँ ना रुकबै। तू आपन सामान वामान कुल लइके आयु, हम चलेन। अरे हमसे रिसिया के कहाँ जाला राजाऊ, अरे हमसे रिसिया के कहाँ जाला राजाऊ, अरे हमके कोरवा उठाला का लजाला राजाऊ, हमके कोरवा उठाला का लजाला राजाऊ। अरे यार, हम गुस्सान नाई बाटी, लेकिन हमार चचिसिया देखत हिउ, तुहें कोरा उठाई लेबै तो धंसि जाब हम यहीं खेतवई में, और हेरे नाई पैबू हम्मे कि कहाँ गइन बनवारी। कहाँ चले हो हीरो, कहाँ चले हो? अरे तोहसे रिसिया के घरवा जाइब धनिया, आ तोहसे रिसिया के घरवा जाइब धनिया, और तोहके कनिया उठाइब त मरि जाइब रनिया, तोहके कनिया उठाइब मरि जाइब रनिया। यह देख ले झिनकू बप्पा, यही देह जराला तोहरे ऊपर। तोहसे नीक से ना बोलो तो कहबो कि हमसे नीक से ना बोलो, हमसे झगड़ा करेलू, झगड़ा करेलू और गारी गलौज करेलू। और अब देखो नीक से बोली तो रिसिया जात हो घरे। का धरा बाय घरा जाबो तू, का धरा बाय बताओ हमें। नाई भैया, यह नीक बोले से ना तू टेढ़े बोलो, कम से कम जिंदा तो रहबे। अच्छा बैठो झिनकू बप्पा, तोहसे एक ठो बात कही। भैया, आज लागत है हमार दिन दशा गरहुआने बाय। खड़ा रहेन तो कम से कम भागी लीत, अब बैठाई लिहिस, अब काव कही? हाँ बताओ, काव कहे क है? ऐसा है ना झिनकू बप्पा, देखो ऐसा धनवा नवा तो भइबे करा है, तो ना होत ना तो एक ठू कौनो गहनवा हनवा गढ़वाई देते हो, खरीदवाई देते हो, चाहे नकिया में की खरीदवाई देते हो, चाहे कनवे में की खरीदवाई देते हो, चाहे गटइये में की खरीदवाई देते हो। अब देखत हो ललका दखिनहा ऐसा ही झार झार चलत ही। ओहो, ई बात है, अबहिन का हम समझन। देखत हो भैया। अरे भैया, एन्हे कत्ती गढ़वाई गहना, तबे तो ये मिठुआ मिठुआ बोलत रही, गाना सुनावत रही। और जब ये गाना सुनावत रही, तबे से हमार जियरा कांपत रहा कि आज ये सही से बोलत ही, आज ये हमार कटबे करिहें जी। अब अइसन है कि जवन बाय तवन अबहीं धरो डेहरी में, ठीक है, और बेचे वचे के नाव ना लियो। और आगे पता नाई काव होई, काव नाई होई। यह धनवे ले रहत है तो दुई चार पैसा मिल जात है। रुको, मनरेगा के पैसा आवे दियो, वही में से बचाए बचाए के तुहें कत्ती हम कौनो गहना खरीदवाए दीत बाटी, जानियो। पाए लागी भौजी। हो सुखे भइया, हाँ खुश रहो, खुश रहो। और कहो हाल चाल, ठीक ठाक बाय? हाल चाल तो नाई ठीक बा भौजी, आज हमसे होइ जात झगरा, बहुविध झगरा होइ जात। आइ गे सुखवा सार, ई जान लियो हमरे जीव का एक गरह बाय। का भइ रे, का भइ रे सारे, केसे झगरा वगरा होइ जात रहा? अरे वह पुरबहा हुए, कान के वन्हे काने के फूल बनवाए दिहिस तो हल्लुक बनवाए दिहिस, वही कत्ती बार बार, बार बार करे ही, बार बार, बार बार करे ही तब से। अरे तो वह बोली बिसेड़ी सुनावत रही, केहू हल्लुक बनवाए दिहिस, तो ओम्हे तुहसे कैसे झगड़ा होइ जात? अच्छा भौजी, हम्मे एक बात बताओ, हम तोहरे यहाँ आइत है, उठित बैठित हई, अगर केहू हम्मे कुछ कहि दिए या तुही कुछ कहि दिए, तो तुहें बात बर्दाश्त हुई? नाही भइया, नाही होई। हम्मे तो एक्को बात नाही कराही, ऐसन तो होइ नाही सकत, बर्दाश्त तो होइ नाही सकत। तब भौजी, बनवारी भइया केहू बोली तो हमसे बर्दाश्त होई? हमसे बर्दाश्त होई? खाइत है हम अपने घरा और हथवा हमार झुरात है तोहरे यहाँ, हमसे बर्दाश्त होई? अब बताओ, तुही बताओ। अरे सारे कमीना, हम बिचौ में कहाँ से आइ गए रे? अच्छा, तो एकरे माने तुही गढ़ाए के दिहौ है। हमरे दाई तोहरे आग लाग जात है, धुआं फूट जात है, अब फलानी ढेकानी की कत्ती गढ़वाओ, तोहरे बड़ा रुपया होइ जात है, हैजा कटऊ। अरे यार, तुहूँ सुखवा कहे में आवत हियो, हाँ? तुहूँ सुखवा कहे में आवत हियो? और का रे सारे, हम कब गढ़ा के दे दिहन है रे? कब गढ़ा के दे दिहन है, हाँ? ते सारे हमरे हंसता खेलता जिंदगी में आग लगावे आइ जात है सारे। बनवारी भइया, तुही उठत बैठत हो उनके घरे, तो हम जानी कि के जाने तुही गढ़ाए दिहे हो। देखो सुखे भइया, अब बात ना घुमाओ और सही सही हमें बताओ। देखो झिनकू बप्पा, अब ई सुखे के कहि दियो कि सही सही हमें बताइ दिए। अरे यार, हम का ओसे कही, सही बोले झूठ बोले? अरे हम तो कहित हई, ना सही बोले ना झूठ बोले, ना सार हमरे घरे ही देखाए पड़े। जौन वहीं बक्के खो तौन वहीं बक्के, आइ जात है सार हमरे घरे आगि लगावे। देखत बाटू भौजी, हम इन्हें कुछु कहेन है, कुछु कहेन है इन्हें? अरे वह तो बोली बिसेढ़ी सुनावत रही, तो हमसे बर्दाश्त नाई भय। हम कहेन अब्बा होइ जाए हमसे तुमसे झगड़ा, अब्बा होइ जाए हमसे झगड़ा। एमे बनवारी भइया का कूद परे। झिनकू क बप्पा, सुखे से कहो, सही सही बतावें। सुखे, सही सही ना बताओ। का कहो, सही सही ना बतावें? ओहो, तुहें तो हमरे ही ऊपर शक रहत है। अब तोहरे समन में तो कहित बाटी, सही सही ना बताओ। झूठ का करे बोलो कोनो चीज? समझ गए ना सुखवा? बिल्कुल सही सही बताओ, तब चल तोका चाय पकौड़ी खियाइब। अच्छा अच्छा, तब ऐसे चाय पकौड़ी खियावा करो ना बनवारी भइया। अब काव कही भौजी, नौवा तो इनके नाई लिहे रही।